हमका आयन बतायन, कहेन, "बाबू, अब तू दादा बने वाला है।" अच्छा। तो हम कहे, "बहुत अच्छी बात क्या है।" ये पगलाई गए। हाँ, इतनी बेरिया में पैदा ना आवे, तबे गर्मिया लगे, तबे पगलाई गया। कहो, ए, उठबिया? का भा? कहाँ गएन बाबू? गाँव यहीं गौना कह दिया, और कहाँ नहीं है। आज तो आज पंचायतियो को तो कहे रहेन हैं। हाँ, माइक लगे ना, फोन कर दिया, चाचा आई जाए। हाँ। माइक लगे? हाथ गए बाबू। बाबू? चला गए रहे उहे यार, तनी धनिया। कहाँ गए रहे? धनिया बोवे तनी जौन हम कहे पाक गए होए खेतवा। बोले हैं? हाँ। कहाँ थे? हाँ। हम देखत है सब रहे, सब हेरत है हमारा ई पंचायत में। दौड़त हाँ। दौड़त रहन फिर, और अगर है ना क्यों फेरे? हम क्यों लगे ना गए, जे अइहें वो न्याय करिहें कि उनकी तरफ बोलिहें? न्याय ना करिहें, हम बतावत ही। न्याय ना जैसे, पहले बात सुना, जैसे उनके आदमी रही है ना, तो उन्हन के तरफ बोलिहें, अपनी तरफ थोड़ी बोलिहें। तो माने के तो हमका बा। अरे मन में तो भाई जबरदस्ती कर लेंगे तो कहाँ मनबा? जबरदस्ती का कर लेंगे यार? कहा दे बाबू, माइक ले फोन कर दे, चाचा चलावे। आ यहाँ का? हाँ, आए बाटेन। बस बताई दे फोन कई के। कह दे, हाँ, का? उस मनई के बुलावे से अच्छा है, रिश्तेदार रही हैं तो भले रहे। सात जने के बुलाइन ली और बना पता ला कि एक तरफा पंचायत हो तो फिर बताओ दे तो रही तरफ बोली है फिर। एक तरफा कैसे होए? आ, देखा था कैसे बोलत ही। बोले दे यार, बाकी सब हमरे हाथों में बा। हाँ। अबे सब हमरे नाव बा, उनके नाव ना कुछ। ज्यादा फिर बता दे हम ऐसे। हाँ ना, नहीं, कुदरिये ले जा घरे धर। छे हम लगा देते हैं। हाँ, लगा, बता दे। बैठा। देखा लाग। हाँ, घंटी जात है। देखा के उठावत है। उठा, उठा यार। हेलो। हाँ भैया, बोला। नमस्ते। खुशी रहा। कहा तही, ले बता दे, आओ तो। कहा तही, राम राम माई। राम राम भैया। कहा थी माई? हाँ। तई चलिए, तू तो घर अब कुछ तनी के जानती नहीं वो है, कहाँ आई है? अब भैया हो नहीं भेज दो, पंचायत ये है। अच्छा, ठीक है, हम भैया के भेजब। हाँ, अहाँ घर पे? हेलो, हम ई कहत है कि जैसे मान ले हम देखा कहीं अब घर एक बात गया, अब रिश्तेदारी के हम का बताई, बसरते जौन आटे, ओए दुल्हन के चाचा आए यहाँ। हाँ, हाँ। हाँ, तो उन्हीं के पठाई दुहू। अच्छा। हाँ, अब काहे से कि जौन कुछ होए, अब होइ जाए बातचीत, मतलब ढेर हम बवाल ना करा चाहत ही। ले भैया से बतला ले। हाँ, द्या। हाँ, का? हाँ, हाँ। हेलो। हेलो। हाँ, हेलो। हाँ, जय राम। राम, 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 राम। का हाल चाल है? हाल चाल जौन चलता है, वो तो सब बताएन होइहैं। हाँ, बताओ। तो तनिक अबहीं चला उत्या। अबहीं? हाँ। अच्छा। हाँ। चला, हम तैयार रहे, फिलहाल जात रहे कुछ काम से, लेकिन आवत ही फिर। हाँ, चला आवा, 10 मिनट जौन होए, मान ले, हाँ, चला आवा। जौन होए, हिम समझ ले, का करे दुनिया के बवंडर करे। हाँ, हाँ, सही बात है। ठीक, आवत है। ठीक है, आवा, आवा, ठीक। भैया, भैया, आवा। तो हाँ, चाचा लगी है यार। अरे। तोहरे दुल्हनी के चाचा हैं तो तोहरो चाचा अरे हैं। हो या, अब इतना नहीं पहचान। कौनो सनकेन की ना है अभी तक? सनकेन का, ऐसे जैसे मुन्न मार दे हो। हाँ। हाँ, वैसे सब हाँ है भाई। अच्छा। अरे पूछा जी ने इनका। प्रतापो दिखा रहा। तू ये दुश्मनी कैले है। हाँ? हैं? जैसे करीबा नाक चित होत है। ऐसी जाते ही कोनो मतलबे ना है। कुछ नहीं। रहाई दे, सबको मजा आई जाए, घबरा जिन। बहुत जल्दी, बहुत जल्दी, हाँ। बहुत जल्दी अपने स्थान पे आई हैं, अबे तक जौन तू बहुत सोचत रहा तो का हम 20 दां समझाई, लेकिन तू कहा नाही, नाही। हम बाबू ई सोचत रहे, घर में देखा एक जगह हित का मतलब है, ई सब ना अच्छा लगता है, लड़ाई झगड़ा, चला ठीक है, जहाँ चार आदमी है, हुआँ टुन्न पुन्न हल्का फुल्का लगा रहा लेकिन समझे के चाही। ये सब ना समझत है, भोग है। एक एक जे परे के चाही, हैं? दुल्हनिया बेचारी बनवे, खियावे, सबका कपड़ा लत्ता ढोवे, इनका गोड़ो मीजे, हाथी एस बाटी अबे गोड़ मिजवावत रही, सब पता लाग जाए, समझा? और चल भैया, कहा तही? हम? जाके बुला लावा। के का बुलाई? गाँव देशवा में केहू का। उन्हीं बुढ़ऊ हम तो कहते बुला ला, उन्हीं न्याय करिए। अरे, इनका तो हम भुलाए नहीं गए रहे। लागत है फूफा, लेकिन जा बोला जा, वही कहे भी ना, वही बात बतलाइए, उसके बतलाए वाला ना है। सही कहा तू। जाई फिर? हाँ, जा देख लिया। अब भौजी तो मान लिया हमरे उतनी है। हाँ, हाँ, उनका फोन किहे रहे। चला ठीक है, चला, चला जाता है। ठीक है, फिर देख ले। रोज रोज किचाहिन, आज कइ ले फाइनल होइ जाए, छुट्टी मिले, सही है। हियाँ का करता है? कुछ ना, बैठा है तो जाता ही पंचायत। तनिक जा समोसा ले आवा। तो हो का समोसा, हियाँ का लगा है, तोहार जीव समोसा प अटका है। तो जब खाए के मन कहे का कहब ना का, वैसे न बहुत नीक खाना वाना बन जाता है जौन। तो बनवा के तो तोहिन के बा, चाहे नीक बनावा, चाहे बेकार बनावा, कि हम बनावा जात ही। हम बनावा जात ही। लावे जाबे कि नहीं? नाही, हम जात ही बोलावे पंचायती बिना। और हुआँ ज्यादा बोले ना तू, बता देत ही। कहाँ हुआँ? वही पंचायतिया में, और कहाँ? काहे क? हाँ, और अम्मी के बोला ही देहा। काहे क? काहे क हम ना बोलब? और का, नहीं तोहरे बदनामी होए कि तू ही बिना, अइसन रहा है। हमरन बिना त अम्मा इतना परेशान, यहाँ हमहिन न बोलब, तू आ यहाँ हमका बतावा। हाँ, हम आए ही बतावा। तू जा अपन काम करा, मूड ना खराब करा, जा। बहुत तू आ यहाँ दिन। बोले ना कहा तो वही, तू ही न फिर जानत हुआ, अम्मी त सही बन जाइए, फिर तू ही गलत बनबे जानत हुआ। अम्मी के बोला ही दिया पहले। तोहार आगे दिमाग ज्यादा चलता है आजकल। तो हम सही बता दी, तो ज्यादा हमका चिल्लाना। हमरन बिना त परेशान ही, हमरन तोहरे बिना। चला जा, हटा, मूड ना खराब कर, हमका जाए दे जहाँ जाते। जौन मर्जी कहा तो हम करब। भैया तैयार भया? हाँ माई, तैयार होइ गए। हाँ। अब जात ही। उ संजय ना दिखाने? नहीं, संजय तो अबे ना दिखाने भैया। गड़िया नहीं किया है माई, अब का करी, अपनी गाड़ी नहीं है। कहे जो उठे कि आज हमहू तनिक इंतजार करो ना, फोन करके बोला ले। कइ ले फोनवा, देख ले। आई गए। आई गए का फोन करबे? जा बेटवा, जौन समस्या हो हल कर दे है। हाँ। बिटिया का हमारी बहुत तकलीफ रहत है नी, ऐसे बहुत सतावत हाँ बेटवा। आई यहाँ खुदे संभाल लेंगे सब। हाँ, चल ताई माई, देखब जौन हाँ, जौन देखे, हाँ। उनका दुख न पड़े पावे तो है। खाना धरा है, खा लू। खा ले, जा। आवत ही हम सब आए। हाँ, जा। चला, तेल वाला है कि नहीं? हाँ। चला। बाबू, गौनम घरे एको मनई और तैयारे नहीं ना। का कहेन? कहेन तोरे अम्मा के आगे सब बेकार आ, तू सब गलत होइसी बा। कहत ही बाबू। हाँ। जात ही हम बोलावे, जेका समझा बोलाए ले। आज जौन होई का होई जाए, रोज किचाहिन ना सही लागत। यही अपने महतरिया कहते ना, कैसे किचाहिन करते रोज। हैं? हम सब करते ही। ओका काहे ना शुरू समझे? लेकिन तोहिन सब करा। हाँ। का शुरू कीन है? हाँ। तोहार मेहर कुछ करत है? दबरी दबरी काम हियाँ एक ठी टाठी आपन खाई धोवत है। अरे धोइहैं बाबू, काहे ओकरे बिना परेशान। अबे हलुक यहाँ ना तनिक वजन। हा, तुहूँ हलुक हा, तोहार महतारी हलुक, तोहार मेहर हलुक, हम सबे गम्भीर रही एकदम। समझते हइये ना, लेकिन आज फाइनल एका कइला। कइले रे फाइनल, हम तो ही बोलाए के ले आवा। जा, जा, जेका बोलाओ को बुला ली। बुला ले, हाँ, तुम हाँ। जेका सब बुला ले, जा, जा, बुला जा, ले, बुला लावा। जे अइहैं, वो न्याय करिहैं ना, कि एक तरफा बोलिहैं, कि कुछ घूस दई के बोलउब्या। सब तोहरा सब गलती निकरे, आवत ही। हाँ, हाँ, जा, जा। लिया आवा। ए, यहाँ बरारा तहाँ अबे। रस्सी जल ये, ऐठन नहीं ये। अबे ना ऐठन। अबे तो रस्सी जरत ये है, ओकरे बाद देखे आप का हुए। समझ्या? मजा तो अब आएगा, अब समझ में आए ना इनके। जब एक एक रोटी बिना मोहताज हुई है तब ना। ना सुना। हाँ। वही तोहरे कमाइया का, तोहरे रुपया सारी जात रही उनके हथवा में। तुहूँ 1 रुपया धर्या ना है कबो। जानता बाबू, अगर हम दुकानी पे चले 10 रुपये दाढ़ी बनवा लेत रहे ना, ओहमे से अगर कम हो जात रहन ना, छन छनक भाग देत रही हैं। शांति रहा, सब समझ में आए, घबरात काहे? बहुत नीक पूत है ना इनका, ये कमाए के इनका जौन टे, इनका पेंडा वही परी हैं। हमरे ना समझ में आवत है, पता ना इन खानो वानो पावत कि ना है हमारे। अरे रहा इधर ना, अपना काले ना देना हमका लागत है वो लाई साई चबा बीती। चाहे जौन करे दे, करे दे धीरे धीरे ना सब। तो भाई मैं सुने ही ना। हाँ। परतपो खानो नहीं पावत। जौन मेहर यह परतपो का है ना, इनका सब देखा कैसे अंगुरी पे नचाए, ज्यादा समय ना है ना। आ गया है अब उस समय। कहेन अति, जहाँ अति होइ जात, वहीं इति होइ जात है, वहीं खत्म होत है का जान लिहा। एक मारा कहे यहाँ कभो भी अति ना करे के चाही केहू के साथे। ए अति कइ दिही ही पतोहू के साथे हमरे, समझा? हमार खून खौल गया है। जल्दी उ समय आए, देर नहीं ने। जब ना रोइ दिहीं महतारी बताया। रहा दे, शांति रहा ना, सब समझ में आई जाए ना। जा बुला लो, का दिक्कत है? बुलावे जा। कहते हम चला दिखा दीजिए, घर देख ली का? जा देख ले, अगर केहू मिलत लिया आया ना, इहे कौनो दिक्कत ना, हम तो बैठे यही, जौन होए बतलाब हम ना। हाँ, वह होए कि एक तरफा का न्याय करिए तो आवे, मजा ना आए, फिर करें तो बताई, तू जा देखे आवा। चलो। नमस्ते नंदोई। नमस्ते हे, का सो? का भवा? कुछ होश उड़ गए का? अहे, तू तो एकदम अलग ही देखात गया। तब का, अलग रहन के चाही। हैं, कैसे आज तू पंचायती में गिनी यहाँ का? आए गिनी है ये, ही का में कहे वाली बात? जा, होइहें तोहरे नंद देई। जात है ये। हाँ। ये तो जैसे घोड़ी के पट्टा पहिरे रहा है। उहे हाल यह है, वाह भाई वाह। जान पता कहन बबुरे के पेड़े में पताका ना सोहत। हाँ, यहाँ ये पंचायत करिहें। आवा बोला ले जेका जेका चाहा। और भौजी आई गयो? हाँ बिट्टी आई गए। और सब बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया है, अपना बतावा। ठीक है। भैया कहाँ गए? अरे भैया आई गए इमरजेंसी एक ठी फोन। अच्छा। चला गए ना, तैयार रहे नो आवे के। चलो। हम कह रहा दे कौन बहुत दूर है, हाईवे पे ही उतरे, पैदल थोड़ी दूर चला इनके रहा। ठीक है, ए दुल्हन, पानी लेता हुआ, मामी तोहरे आए यहाँ। अरे दीदी, पानी जिन मंगावा, अबे हम खाए पी के चली नहीं आवत। अच्छा, खाए हुए हैं। केथा बारे फोनवा के ही रहे? फोनवा के रहे, पंचायत के हैं। आए तो तोका एक आखर बतावे के रहा। अरे गोड़ जिन धरा भाई ने, गोड़ ना धरा जिन। नमस्ते, नमस्ते। एक आखर बताए हो तू, तो दू चार मनई हम और लिया के आए। जन के मारी त हम धोर्रा बिगड़ जात। अरे का बताई, हम कहे चलो नहीं आवत, यहाँ बहुत है। कइ ले फैसला, रोज किचिर किचिर करे रहत हैं। हाँ, तो ठीक है, कइ ले फैसला। नाही, पनिया न पिए रहे, खाओ एक आवत यहाँ। अरे बाबा। हाँ। जय राम। जय राम, जय राम। तोहरन खिया आवत रहे। का बा? पंचायत यहाँ घर अब पता तो पाए होबे। अच्छा, पंचायती आई गइन का सब? हाँ, अब देखा के का बोलाए हैं, वह चलते न हो, चला चलते सही रहा। तू रहबे पुरान है, अम्मा के तुहिन कराए रहा शादी हियाँ। हाँ, खेते में जात रहे। चला बाद में चला जाए, रूंधे तो वहाँ खेतवा। हाँ, रूंधे तो है। तो आवा चली न हो। चला फिर, आवा चली, चला। ए मनोज, कसो? हियाँ आवा यार। जय राम, जय राम, जय राम। आओ बैठे। तै कुर्सी लाओ भैया। भैया, खुशी रहा, खुशी रहा। आओ बैठे। कुर्सी ले आवा हो। बैठा। अरे, बैठा, बैठा। बैठा, बैठा। बहुत सुबीते बैठा। सुबीते का, का बताई? बैठा, अरे भाई, बैठा, हम बैठा। बैठे, आप बैठे। यह है कुर्सी, बैठे। बैठा। चला, बैठ लेते हैं। हाँ। बाबू। अरे, वो तो आई, देखे है कि ना? के? मामी तोहरे। हाँ। आए, प्रताप के मामी आए हैं ना? हाँ, हाँ, आए, जवान चश्मा लगाए करीबा। बोलत रही नहीं ठीक ठाक। बोले का, जैसे डांट के कहीं, "नमस्ते नंदोई।" हाँ? अरे, हम तो एकदम चौंक गए यार, हम कहे, अच्छा, अबे, वैसे नहीं हाँ, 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 वो है, वो है, वो है, भैया, का दे कुछ आहे का? आहे के मतलब तोहसे का बताई और भैया? सुना पहले। उनके मामी आए हैं, तो हम सोचे हो सके कोनो प्रोग्राम होए जो। प्रोग्राम वो बताएं तो पंचायती के। पंचायत है। तब पंचायत मेहरारू आए यहाँ पंचायत करे। और सुना। ए, पानी पिए के लेता बा। गौनम गए, पहले धुन में ना हाँ। भैया, गौनम गए। हाँ। अरे जौन जौन बात हमसे मनइवे कहे लागन का बताई। हाँ। लेकिन केहू आवे न तैयार न। हमरे कहती हैं कि "कहन भैया नहीं, हाँ, हम न चल पउबे।" उनके कहती गए राम फेर किए गए ना, हाँ। तो उनके मेहरारू को हमके चाची चली चलती तो छोड़ के, काहे कि पंचायत ही हमरे बाबू। कहीं नहीं, अरे चुप रहा बेटो, हम ना जाए ए जौन बाटी ना। ए, और सुना, पहले से जा, जा के सब हाँ। सहेज दे हैं पूरे गाँव में। कुल मिले यहाँ। पंचायत हमरे की होई तो एको दिन दिखा जिन पर। हाँ। जिन यहाँ में ना, पानी पी के लेता हूँ पहले। हाँ, हाँ, लाओ, जा। लाओ, ये। का जरूरत यह, क्योंकि जे भैया हो, जे न्याव करे, उ न्याव करे ना, एक तरफा तो बोले ना। सही बात है। हैं? सही है कि नहीं? सही है। चाहत घर में हम कहत ही, कौन उम्र दूसरे से है, हम कहत ही। कुछ ना, लेकिन जौन टाइम ना भैया माने के तैयार होते। ला भैया, इनका केनो के सिखवत है, तब आई अहो, ये सिखवत होए का करके, हमसे उसी मतलब नहीं ना। घर में पंचायत ही कौन, ई घर में पंचायत? पंचायत के मतलब बा, हमका एक चीज बतावा। अरे, तुहिन समझाए दे होते, हम कहा भैया, बहुत समझावे के कोशिश कीन है, नहीं वो दिन जब आए रहा हा, देखे हा कौनी तरह बोलत रहे, नात रिश्तेदार कुछ ना चिन्हती। हाँ। ई बात तो मानब। कहाँ गऊ? सुनती है? तैं हियाँ आवा तो। का बाटे? कहती तोरे भैया रे आए हैं और नेउर आए हैं, तोहर चाचा हैं का? हमका हाँ, चाचा हूँ। ला पानी पी लेते हैं, हम चलती बतलाए हैं। जा, हम लेके आवत। लेके आवा। अब इहे हम जौन ना चाहत रहे, आज उहे होत है। का करबे, जौन उठे जब भरे वाले मिल जात ही ना। अबे देख, जय राम चाची। जय राम। और बताओ, का हाल चाल है? एकदम सब बढ़िया है। और घर में सब ठीक ठाक है? हाँ, एकदम ठीक है। नमस्ते चाचा। नमस्ते। रतिया की भाई, बहुत तबीयत गड़बड़ चलती है। अरे भाई, समइये जान ला बहुत। माई भले हैं चाचा? हाँ, माई भले हैं। माइन तो बताई कहीं जाए के है बिट्टी के। हाँ, वो तो कहे फोन में कह दिया। अब उनका पता रहा, हमका पता नहीं रहा। का करबे, वो सब जानती यहाँ, सब बताए यहाँ। कहीं भैया जौन हो अपन झगड़ा जिन करे, हमके हमन कौन झगड़ा मार कुछ नहीं, झगड़ा ना करे। जानता है बाबा? हाँ? जान ले, एकदम परेशान कर दे हैं हम। का हो, एक रोटी पावे लागेन तो आँख देखावे लागेन, हैं? अरे भाई, पतोह आवे लागी है, वही कहे सुने में चलता है। नाहीं तो हेरे गली ना मिलत रही उनका। हाँ, जौन भी हो, हम तो रहे ना, अब तुहिन ज्यादा जनबे, यही बिना तो बुलावा जाता है, अम्मा कहीं तो कब जा बुलाए लावा। चला बेटवा, इनका देख ली तो भाई। हाँ। भद्रा उतार ले, देखा एक मिनट में। जो नट है। क्यों आए? का क्यों आए बाबू? बाबू बहुत घबराहट जानता है, बक। हाँ, यहाँ गालक बहुत अम्मा तेज है, अच्छा। तुमका बता देते, इनके मुँह जैसे लता मंगेशकर। नहीं सब है। लता मंगेशकर गायक रही हैं। अरे यार, उनके गाना ना का ऑर्केस्ट्रा होता का? ऑर्केस्ट्रा नहीं, कहबे नौटंकी। बैठा बाबा, बैठा बाबा। के है नहीं सब? बात होइहैं के होइहैं, बैठा। होइहैं के जैसे चिंता ना न जे होइहैं तो होइहैं। ओ पर बैठा। हम अरे बैठा पहले आ रहे हैं। पहले आ रहे हैं? एक के हैं भैया? रिश्तेदार हैं नमा बैठा। आया हा तू का ही? पहले आया हा जना यूरिया बटत है लाइन लगाए। अच्छा। हम सबे राशन ले आए। चुप मारे रहा, इनके बोले कि ये सहुरवा देखत है इनका ना बोले वाला। हाँ, बुला ले अपने अम्मा के, जेका जौन फैसला करे को ही लागे, अब कैला। ये नहीं। बाबा, दूध दूध, पानी पानी हम कह दे। ये नहीं रहे, जौन मुँह देखाइए बैठा रहे हैं एक बीता के। हाँ। कहो ए, लाई गुड़ केकरे तरफ से? लाई गुड़ लइके आए होते हैं। बाने आए तो खोपड़िया धई के। देखा प्रताप आइन कि नहीं, वो तो जहाँ जाते हैं वहीं रह जाते हैं। कहाँ पंचायती? अरे तो जा देखा, आई गया दुअरवा। ठीक है। जा देख के आवा। हाँ, दुअरवा बैठा रहन जीजा ना। अरे तो दुअरवे बाटेन, कहाँ जाइए? हाथ नमस्ते उमस्ते करे हैं। तरे से ऊपर तक देखत हैं, जैसे मनई नहीं देखे। ऐसे नहीं देखत हैं। हाँ, कि कहाँ से आई गई। अरे, वो सोचत हाँ बस, जो इनके वहाँ नहीं यहाँ सब। वो लखत हाँ अपने भी बोलाए के हम पंचायत कर ले, ऐसे तो हमरो तो वहाँ केहू उनका बुढ़ऊ बोलाए ही। अच्छा, अच्छा, बुढ़ऊ बोलाए हैं। अगुआ का? हाँ। अच्छा, ठीक है। वो यहाँ पर बोलत हैं। हाँ, ठीक। अम्मी तो का पूछत रहे? अरे तो बोलावे के रहे, जा सबके लिया के आवा, आई यहाँ सब। ठीक। मेज ले चली। अच्छा, पतोहिया देखे गए। कह दे। अम्मी, सब आई गया है, चला। चला देखी दुअरवा का होता है, नहीं तो भर देंगे पहले से। ए भैया, कहती है, लगा दे, कहाँ बिचुआ में लाग धई दे हा? ऐसा कर, कुर्सी अरे तो बैठा है ऊपर आधा दी, मोरे मुड़े धरिए। कुर्सी ये, हम कर ले तो। जहाँ जगह रहे, वहीं धरी है कि? कुर्सी ये कह के धइला, अब ए पे बैठा, अब। का टाट ओट नहीं का? टाट नहीं तो का, एक मारा लकड़ी के बेंच तो का बरे बनवाए ही। जाजिम मंगा दे इनका खातिर। ऊँच खाल लागत पे बैठे। बाबू, हियाँ बैठ जी, का कहता तू? आवा, तू हियाँ बैठ जा। हाँ, तब ठीक है, हम अब बोलब दो अक्षर तो पूरा। और हम चला आवा, बैठे ही दिया। आवा। हाँ, तू सब एक, आया जी तू। हाँ, तू सब एक के पर। अरे बाबा, हाथ का दिक्कत हमका है। हाँ, तोप ले खड़ा। ये करत करत ना पूरा गाँव लीप दे। बैठो बाबूजी, तू। तबीयत नहीं। या, ये कहती बैठा। दाढ़ी सफेद हो गया है। मामी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। मामी, अरे हाँ, हम बिल्कुल। ठीक है, बैठी रहो। आया? नहीं, तू सब एक कहती बैठा आपन। आवा। जाओ कहती। का? हमरे कहती जिन बैठा। हाँ, बैठा। छूत लाग है ना। तोहरे कहती होई, का कहत लइके आया का? एक ही। यही हमार सरहज। अच्छा, वो इनके मामी है। इनके मामी है। हाँ, नहीं, नहीं, कैसे कहा था, एक कइती? हाँ, वो एक्के कइती रहा, तबे ठीक है। हाँ, बतावा, का हुआ है? तुहिन बतावा, जौन किचहिनिया करे है, पहर ना बोलती निकरत है। बोलती तोहरे ना निकरती है, बतावा। बतावा का, हमार जानत हो, फैसला कइ देन का, रोज किचहिनिन करे रहत हैं। का वो बताइए? हाँ, तू बताऊ ब्या? हाँ। और का देखा तहिया, हाँ, मूड़ी देखा पहले। का हो? बियाहवा जब करत की समय, हाँ। तब तो ई रंगबाजी नहीं रही, वहीं कैसे? रंगबाजी हम करत रहे हैं? ये न वहन कुछ। ओहो। काहे के न वहन? हम तो सब दिन माने हैं। सब दिन माने है? हाँ, माने है। तो माने तो काहे के बीच में लफड़ा है? बीच में लफड़ा पूछा है नहीं से इनकी महतारी से, कहो हमार एक पतोह काम करे, एक पतोह के जौन ते कुछ एक ठी बर्तनो न धोवे, अपन खावा टाटी न धोवे, चाहे गिलास न धोवे, ऐसे चले, तुहिन बतावा। तू देखत है कि ना धोवत, कौन सबूत रखबे कि ना धोवत बर्तन टाटी लोटा? चूल्हा चौकी देखा जात का हो? हम चूल्हा चक्की ना देखिस, तोका पूरी बात बताइ देत है और खूब ध्यान से सुन ले। रुका बाबू, 1 मिनट रुका, एक, दो, चार जने, रुका, हम बुला लाई, बताई, कम बाटे ना गिने हम। जा दुल्हन को बुला लाओ, न हो जौन होए सामने मुँह सामने मारपीट बताइए। होए का? मारपीट ना होए, अकड़ा जिन तू। का हो? देख ले बाबा। लाठी चले का? लाठी नहीं तो का तोप चलत यार, तू बैठा रहता है यार, तू आया, मतलब ये समझौता करावे के चाहे तो तू और जो लाठी रुका रहा, रुका रहा। हाँ? बैठा ही दे, बराबर अब हो गया। बैठ जा दुल्हन हुई, कुर्सी बैठा, बैठा। अब ना डर गया कौनो। समझ गए, एक पतोह कुर्सी बैठा, एक घोड़ी में। ओ। यह सब देख ला, जो अखी होत यह शुरू से। सुन ले, अब हम बतावत हाँ, बोल। बात ये इतनी रही ही कि दुल्हन के जौन आटे पेट पिरात रहा। अच्छा। ओ दिन जौन आटे ए चला गएन दवाई के लियाए के, हैं? हाँ। दवाई के लियाए के चला गएन। डॉक्टर बताइस, बड़ी खुशी की बात यह है, मतलब हमका आयन बतायन, कहेन, "बाबू, अब तू दादा बने वाला है।" अच्छा। तो हम कहे, "बहुत अच्छी बात यह है।" ये पगलाई गए। कहो, इतनी देरिये में पैदा ना आवे, तबे गर्मी लगे, तबे पगलाई गया। बीच में ना बोला, पहले बतिये सुन इनका ले। हम कहा थे, तू कुर्सी कहा ना, ले कुर्सी, हम भूमि बैठा, ले बैठा, बराबर बैठा। नहीं, हम रिश्तेदार हैं, भूमि बैठा। चुप रहा यार। अच्छा, तू ले बैठा, नहीं, बैठा तू। चुप रहा। बैठा। चुप रहा। बैठा दे, बैठा। कुर्सी बैठा, बराबर हो, पहले बराबर करा। बराबर नहीं। कुर्सी बैठा। रहा। चाचा, बैठा। बैठा तो बैठा। कितना तौआ था। कुर्सी नहीं, कुर्सी ला बराबर करा दोनों पतोह। ये चल आया है। बैठे, बैठे, कुर्सी बैठे। और हम चलावा। बैठा। अब बराबर हुई है। बैठ जा, कुर्सी बैठ जा तू। ढाई दे मच गया। अरे उनका तकलीफ यह तो बैठत यहाँ का कौनो सुख हुआ गया का? बराबर हो ना। है? सुन ले पूरी बात हमारे पहले। हाँ। तो ये जौन आटे, तो उनका पेट पिरात रहा, ओलरी रही, वो दिन खाना उना ना बने पावत रही। ये कहीं कला के है यहाँ, हैं? अब अहिना से तोहरे जौन आटे दुइये महीने गदेला है और वही ये मारी एकदम सरगा नरगा मचाए दी ही, हैं? उ खाना में, तब ई बतावा हमका, का बही उ मरद जरती रहे है, कहीं उठे के हिम्मत ना है ना, तू जाए खाना, एक ही पतोहिया कह ना कह देती बनैले। अच्छा, ई बात ये। हाँ, अब बतावा। ई बात ये। हाँ, अब बतावा तू। चला ठीक आटे, सुना, मान लिया वो कुछ तकलीफ होत तो। अच्छा, अब मान लेबे तकलीफ न रही होए तबो। मान ले तोहार पेट पिरात होए, हाँ। अब तोहार बेटवा कह दे, "बाबू, कौन चला गोड़िया वा कुदार लेके," हाँ, तो तू जाबे? मान ले कुछ गड़बड़े होए। हाँ, गड़बड़े हो तो मान ले। अरे यार छोड़ा, इन गड़बड़ का जबरदस्ती गड़बड़ कर देबे का यार? और सुन ला। का बिया ना भा का नो गड़बड़ होता? अरे रहू बिया भा, अरे रहू गड़बड़ हो सकता। सुन ला, शांति रहा भाई, हाँ। हमार पहले पूरी बात सुना, हमका झगड़ झंझट कुछ ना करे क्या है। अब वो अपने कह दी तू अलग बनवा खा, हाँ। अपने मुँहे कही, न गंगा जमुना के बीच में हम बोलब। हाँ। ये कही कि जौन ते तू अलग बनवा खा, जब अलग बनवा, ए चाउर तक ना दिही तनी के हो, राशन पूरा ससुर हमारे सारी कमाई, पूरा हाँ? हड़प ले। एक चीज और सुना बाबा। अगवा अगवा करता है, पिछुआ का छोड़ पहले मैं बच्चे सुन ले। आज 7 साल के नौकरी में 7 रुपया ना जाए, कैसे होत है? जितनी पूरा पैसा पगार पावत हैं, पूरी उठा के उनका दे देते हैं, 10 रुपये दाढ़ी बनवावे तक ना रख कम हो जात दुकान, अये, ए उड़ा ठेन, ए खूब उड़ा ठेन। उड़ा ठेन, बता, तू दे थे कमा, कमाए ना। कै रुपये कमा के दे यार? के का? हम इनके। इनका बतावा। ए छोटवा रहा, दुलरुआ है। औ का बाबा, सही कहा था। अच्छा, वो दुलरुआ है, ते बह के आए यहाँ हो? ना, वो दुलरुआ, हाँ। हाँ। लेकिन इनके माई है। हाँ, इनके माई ना है ना। अब इनका के दे सहारा हो? अच्छा, तो तू अपन बेटवा पतोह लइके अलग होइए। अब जेकरे माई ना हो, ओका के दे सहारा? देखा दुल्हन, तोरो वारी बोलब। दू आँखी ना बोल्या। नहीं, नहीं, तोरे वारी बोलब। दू आँखी बतलाते हैं। मान ले, दुल्हन सुन ले, सुन ले, पंचो सबको सुन ले। मान ले तोका तकलीफ रहन। मान ले छोटकई दुल्हनियो के तकलीफ रहन होत तो। कैसे रहा यार, जबरदस्ती तकलीफ तू बार बार। पहली बात उनका पक्ष ते धइक चलता है ज्यादा, इनका ज्यादा तकलीफ हो। हम कुछ ना जाने। नहीं का हाँ, नहीं का। सौम सीधी एक बात यह है, 2 बीघा गोहूँ बोए ही, आए? हाँ। बोए दे ही। अच्छा। हाँ, इतना बड़ बड़ जामी आए बा। अच्छा। और ओकरे बाद, और 1.5 बीघा पियरा बा, 1.5 बीघा खेत हम खुद लिखाए रहे अपने नाव। तो ओमन नाही से न लागे? नाही, ओमन से न देबे। कैसे न लागे? 1 बीघा हम तू लइ ले, 1 बीघा हम गोहूँ काटब। इस तरह कुछ ना कैसे हो। दुई ढोर बांटत हा? तू का करबे? नहीं जाए दे, उनकी तरफ होई बाटी, हम इनकी तरफ आई तो दुनो परानी का। बराबर। हाँ, वो हमका लेकिन झंझट जोन नहीं। लिखाए रहे, जन तू पियरवा बोया हूँ, तो वहीं से लगे तोहरे मधुआ लागे कि ना लागे? हाँ, जब लागे, जब लागे, तब लागे। जब लागे ना, सब क्लियर हो यार। सब। रुक जा, कहो जब लाए तो छोटवा रहे, इनका कुछ ना मिले। नहीं, तब काहे बरे हम इनका हिस्सा ना देता ही का? अरे जोन तू बनाए या खरीद के, हमें देता कि नहीं? अरे तो का अपने कमाई से बनाए हैं का, कतो से इनका दे रहे हैं का के कमाई के? अरे तो आहे तो नहीं बेटवा। तो जब आया तो ना, तब अपने बाप अब वाले ना देते। यही। अब तो होते तो झगड़े न करते। तो कह देख ले, ये यार। लाए तो कह देते ना, हम कहीं हिस्सा न दे। बाबू कहे तो हिस्सा कहाँ हम ना देता ही? हम ना देव। जौन इनके बाप का हमन दे तो 1 बीघा। ये इनका खरीदी बा। हाँ, तो हाँ, रुक जा। ओमन काहे दे? रुक जा। देख ना देंगे। देब हिस्सा। जितना गोहूँ चाउर धरा बा, सब में आधा आधा बांट दे। चला। एको चूर अम्मी राशन ना दे हैं, हम सब का खाई? दे ना रहे। का दी हूँ? बोलू जी। बोलू जी। ए बिटिया, आ घर में गोहूँ चाउर की ना ना? आहा, थोड़ के। थोड़ से याद ना बटे। काहे ना बटे? थोड़ से ना, कम से कम 4 कुंटल गोहूँ बा और का कहा थी, 2-2.5 कुंटल चाउर होए। कहो, तू सब तो मान लिया है, सयान है, कमा लेबे। हाँ। तबे गदेला कहाँ कमाई है? सही है बाबा। भूसा रखा रहा, जान हो चाउर हो, गदेला। ए, दुई मुखी, दुई आँखी बतलात है तू। ए बाबू। कह दे इनका जिन बोले। बाबू, बहुत पुरान खूंत है, का इन्हीं कितना हम जान सही कहा था यार, कई दिन खाइए खाए गए होंगे। हाँ, तू कई दिन कहा? कहो। का तू सबे चाहता हो, का बताओ, हमका ढेर पंचायत ना चाही। अरे, हम कहत हई, जब बंटवैया रहा है, तो कथा बरे इनका फिर तू लाया है। ले लेते बेटवा पतोह रहते अपन। सही है मामी, एकदम सही। बतावा। निकाल के बतला, चश्मा निकाल। ए, रुक जा, तू आज बहुत बोले आया, भाई खर खर काम ना, तो तू नोचबू। कहा का कहवैया है, कहा खर खर? अबे तो है, सास परी यहाँ खटिया पकड़े भा है, लकवा मारे यहाँ हो। हाँ, ना पूछे। ना, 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 ना। ये कह दे। हमार सास बाटे, हाँ। तो तू करे आवत है, करत हमही नहीं। खूब अच्छा? करती है, वह बेचारी जौन बा, इनका जेठानी हो, वह बेचारी जौन त मन से धुना है नो करे, खत्म हो गया, हाँ। अरे लेकिन हम अब सुना, अपने अम्मा से खुद कहत रहे, हाँ। कि इनके बियाह इनके साथे जिन कराए, खुदे हथियार यहाँ पे बियाह मेहरारू खाए लेहन मार के। अच्छा, मार के खा ले केहू? तू तो बिना बोले नीक रह, ढकना लगाए आए बाटू। तू तो वैसे जब बसिया रहते तब सही रहा। हाँ, इनका बोला ले बाटी। तोरे नइकी मामी यही और के करे? काहे ना बोला ली? कहो, बोली हम कि ना बोली? हाँ, बोला जौन कुछ हो, फाइनल करा बस। जौन बोले ढेर टिटी मन ना चाहिए। बाबा, हाँ। छोटकई मामी के बड़कई? छोटकई। सही बोल। बड़कई ने बोलती सही ना बोलत है, बहुत ज्यादा बोलत है, इनका समझाओ लिया। मारबू? काहे मारब? कवा हथियार, कवा निर्बसिया, ई कवन, कौन सा हथियार? आज जो करमुआ भाबा तो और का करबा? ए, इनका बोलाए बाटी, हियाँ बतलाए बरे पंचायत करे सहूर है। लग गए, कहीं पहुँचो तो का करे ले आए हमका? कुछ ना, हम एक चीज जानी था, जौन बा राशन बांट दे, आए? हाँ। हम खेत बांट दे। चला हो बांट दे। हमरो दुई ठी बेटवा है, कबो देखे सुई नहीं ली होए। कहाँ हिले? तू दूसरे घर में सुई हिलावत है, कहाँ के तोरे घर में? पूरा गाँव मारे हैं, गंधवाए हैं। हाँ। बैठ, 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 बैठ। चली दुई बेटवा। अपन घर देखी न कोई है, दूसरे का दूसरे का यहाँ पंचायत करे। जा हमरे घरे चला जाबे तब तब रहे। हाँ, तब तब। मालूम है हमका जिन बताओ, ई गाँव में के यही कितनी इज्जत बात है। लकड़ी फाटा सब। रोज दैहर नाती हैजा गाड़ा, भगवती गाड़ा रोज गरियावा जात है। सवेरे चालू होते, संझा प्यार से गरियावा तो, प्यार से। नाश्ता है सुबेरे। और का? हाँ। अगर जा हाँ, तो बस वही मंजूर बा ना? ना हमका तो ना मंजूर, और का, दो आँखी होत है। भैया हो, तू बांटा, जेकर न मंजूर होए, अपन मंजूर हम करावे। सुन ल्या। हम कहा तो कहती, ज्यादा बोले तो कुछ दिन बांटे, जो हाँ, और का? ओए, सीधा बात है। के है? रिश्तेदार हैं। का था कुछ नहीं। हाँ, तू बंटवा ले। देखिए, तू आया है, तू गाँव के है, तोरे से इतना सहूर बा, कैसे बोल जात है? जौन बोलत ना, वह चीज हम एक चीज सब सीधे एक बात जान, बस बात खत्म यहीं से। अब जौन अटे खेत हम बांट देब पूरा। हाँ, बांट। बांटे का बा? जौन बोवा बा, ओका लइ ला, और जौन बीच में 1.5 बीघा हम मेड़ पर आहे, कहती तू लइ ली, ओका पियरो हम दे देते हैं। गोहुआ सींचे है कि नहीं? हाँ, अबे ना सींचा। हाँ, तो जा सींचे। चौबे का? एक चीज और हम काहे सिंचवाओ यार? तब काहे पूछा? एक चीज बताओ, बांटत की अगर जेकरे गोड़े से कचरा गवा, वही हिस्सा में जाए। अच्छा। हाँ, एको पेड़ कचरा। ओमे कचरे उचरे के ना, 2 बीघा हवा उ है, 1 बीघा ये ले ले, 1 बीघा हम पियरा में आहे, आधा तू ले ले, आधा हम, हम कहना राशन निकाल के बांट दे बस। ये दो चार राशन दे, चला, जल्दी निकाला, जल्दी। राशन निकाल दे बस। जा, बुझाइला निकाला। चला। चला निकारबे कि निकारी? हाँ, फलाने बस, ना तू हमरे छडाड़े न मेड़े, ना हम तोहरे छडाड़े न मेड़े। हमका जरूरत ही ना। हाँ। लेकिन कमाइए तो है, लेबे करब, का होई राशन में पूरा होई जे हमार का? कहाँ से कमाइए लेबू? काहे के ना का लेबू? का करे बिना फिर ले आया, हम पूछत हई। कतौ से आगे पीछे न चलत, बताओ। सुन ले, एक बेटवा तोहरे पतोह बा, एक बेटवा पतोह हमरे। बेटवा पतोह ना, तोहरे हम ही सब बा। हम कुछ, हम तो कमाबे ना करी। चाहे कमा, चाहे जिन कमा। कमाबे आप। जौन बैंक बैलेंस एक रखे चीज हो, बता दी। कुछ न मिले। ओ हमें, हाँ, का बताई देबे? ऐसे कहता है ना, ऐसे तबे आप पतोह एक लड़के ना होता। बोले जिन, एका बताइ देत ही। जैसे करता ये रहन माहौल, तो अब या करा दे, जैसे करबे वैसे भी पतोहियो ना। का निकाल लाए अभी ज्यादा बोला तो हाँ, यो बता तू दे। अभी यहाँ से निकल ले। ना जइहैं बाबा। जैसे पाई गया है 2-4 हजार। हाँ, तू साथे आ, इनका उन्हीं के साथे कह दे, सब जइहैं, तब जइहैं, जब पंचायत खत्म हो, हाँ, पंचायत अब खत्म ही है, पंचायत होई गई। चला। शांत कर बैठे रहा, बोला जिन। तो तू जिन बोला, नात बात है, नाते बात नात बात है ना, जौन बोला था उल्टा सीधा। तू बहुत सही बोलता है। तो का? बोले फायदा उठाया तू ना। अरे, तू बहुत नीक ही है ना। हम कह देत ही, आज जौन कह देत ही, अगर ना एक महीने में उर्दे अंगुरी नीचे का एक बात। हाँ, अरे, अरे, चुप रहो। तो का हम, हाँ। केतक भाव लाग जाए, हमका बतावा। एक महीने में दिखा देब उर्दे अरारी के बाद, तो तक ना, ना लाइन पाइए, ना कुछ ना भाई, बस, नहीं, हाँ। भैया हो, अब बस ठीक है। चला, हाँ, अब बताओ। बता दे। हाँ। हाँ। अगर ये बात रे फंसा देब, हाथ न दो दुआरे हो। हाँ। हमारी पक्का करवा दे। हाँ, तो अब तोहरे चक्कर में ना आए ना, जा। काम होई गया ना इनका। अब चली। हाँ जी, हाथ न दो। जब तक ना भरा ना, तहाँ दुआर घेरे रहे नहीं। अरे तब तो कहाँ? खेत में जाई, जाए ले बिटिया, हुआँ तक जाए। ओकरे बाद कतो हम हियाँ रही, जहाँ रहता, चल त करा दे। पीछे पीछे घूमत रहे। हमरे सब खिने इस तरह पंचायत करते खदेड़ देते दुअरवा से। हाँ? जान को गौना से, यो समझ लेन का बता दिया। अरे तो तू हमरे खियाँ आया है, तू कुछ ना, खत्म करा, चला। चला ठीक है। जा। तो हमरे बुलाए आए हैं। हाँ, तो जा बुलाए हैं, लिया जा इनका रसिया पूरी खियाऊ तू नहीं। चला बेटवा, डराए जी। हाँ, जा। आई है। राशन ले ले, आधो हाँ, वो सब बंट गया है, राशन वसन है। अम्मी बहुत कहत नहीं है, तोरे में हमारे हिस्सा बाटे, तोरे में हिस्सा आधा बटाओ, का राशन में अपन सबके हिस्सा ना रहा, जौन रख लिए हैं। हाँ, नहीं तो अब वही सब निकली है ना, अब वही सब निकाल के देंगे। सब बटा दे, कुछ चूर न छोड़ा जाए। जा देख, जा निकलवाओ सब। चला। जा। सब चीज बंटवा। लड़ाई झगड़ा ना, तू जा बताई। लड़ाई झगड़ा पंचायत में जब आधो आदमी जा। कौनो चीज हो बताया। कौनो दिक्कत हो तो हमका बताया। कुछ नहीं। जा देखा खाना उना बनवाओ ना सबे का। नहीं, खाना उना जिन खियावा, हम जा मोटर सिंचाई का जानता भर रहा है, आज पता लगा कि मोटर बिगड़ी है। अच्छा, अच्छा। इनका, ये जा, इन्हों बेचारे का तो काम से जाता है, हमहू तैयार रहे मोटर खातिर, वो बनवावे। चलो ठीक है फिर। चलते ही जैसे हुए बताया है। ठीक है भाई। जय राम। खुश रहो। चलो। देखू अम्मा। देखा तो इनके सब खुद चालाकी नहीं है, जौन तोहरे बाबू है ना, वही पतोहू कइती ज्यादा है। वो तो हम सब समझा। दुल्हन, जा तू खाना बना ले, दाएं तेरे मामी खाए हो लिए तो फिर। मम्मी, आज हमार मूड़ पिरात, तू बनाई लिया, हम संझा कहीं बनाई लेबे। चलो ठीक है, हम चलते ही बना ले फिर। मूड़ पिरात है? हाँ। चल राजा तकलीफ हो जाए, आराम कर ले, चलते ही बना ले। ठीक है। चला हम चलते ही बनवाई ले फिर। बैठबू ना, बैठ तो हम कह तू बैठ तो मना चलते। चला अलसत हो, हम बनवा ले। चलो फिर। का भा है का जौन मूड़े रोज पिरात रहा? कौनो दिक्कत हो तुरंत फोन कर, 12 बजे रात। कुछ ना है, तो हम कहे हो गया सब। यह या देख लिया, अपने मन के बोलाए के करे यहाँ। हियाँ का करता है? आए बैठा ही, आँख यहाँ कि ना? वो तो ये है, तब और तोहार रोज मूड़ पिरात रहत रे। हम तोका सही बता देत ही, हम दोनों टाइम खाना बनाए ना पाउब, हम बनाए उन्हें नाही, एक टाइम बनाए पाउब बस। और एक टाइम के बनाए? एक टाइम चाहिए जे बनाए, नहीं अम्मी के कह दिया, हम बनाए ना पाउब। दीदी रही तब तो बहुत सबका अलगवासी लागल हने, बनवत रही हैं। अरे तो हुन का, तोहका का उबा, बनउबू तू, बहुत होई गवा। चिल्ला ना हमका, हम बनउब ना। कैसे ना बनउबे रे? हाँ, कैसे ना बनउबे? के बनाए फिर? हम बनाउब? हम बनाए ना आई, तो हम बनउब ना। तो बनाए ना है तो आदत डावा बनवाई के। हम कहा थई ना बना पाउब ना। ना, हम जौने दिन बनवे लागब ना, तो तीनों टाइम बने, इहो बता देते हैं। मूड खराब है, हाँ। चाहे मूड खराब होए, चाहे जौन खराब होए, हम दोनों टाइम ही खाना ना बनाए पाउब। एक टाइम ही बनउबे, उहो अगर कहा तो जानत हो खिचड़ी उचड़ी डाल दे बस। का रे? और सी होए ना। का रे? केथा बिना फिर ई सब भय तनी किचहनिया? उ तू जाना और अम्मी जाना है। जैसन हम पहिले रहत रहे, रहब वैसने। कहाँ खाब रे हम सब फिर? चाहे जहाँ खा, हमसे ओसे ना आए। और जब हमरे भूख लागे, अगर ना बनावना रहे, तो हमका टिकिया चाउमीन ला देहा और उहे हम खा लेबे। तोहका तो टिकिया चाउमीन लाए देहा, हम खाए लेबे। और का? जौने बिना हम सब इतना परेशान भए, तो साफा निकर जात है रे। अब मूड अब ना खराब करया, नहीं तो हम चली जान नइहरे। बहुत ज्यादा बोलबे त। धन्य हो। का होए, एक तो एकदम हम का बताई। अब मजा से ले बच्चा, सब कहे अब मजा लिहा, बहुत ऐश करे। सब चूतिया है, जनते ना है, फालतू। बाबू, चलो दोनों जने खाई ले। हाँ। चलो ठीक है। जानता बाबू, हाँ। किचाहिन होती है, मची है। अब है ना? हाँ, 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 अब मजा आए लेकिन। अब ये सब खाऊ भी ना, तरसी ऐसे देखत रहा बस। हाँ। खूब किचाहिन होती है दोनों परानी में। चला, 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 आवा। चला, बस ठीक है। जाबे हुआ? हाँ, हम जाते ही अब जैसे माई? है ये। जैसे वो बताया फिर ठीक, ना? संजोग मिल रहा। ठीक। का भा? होइ गया माई सब। फैसला होइ गया? हाँ, फैसला होइ गया। वो बिट्टी के जो ना, उनके भैया बाबू, हाँ। वो आधो आध उ कइ देहेन आपन। अच्छा। आ राशन पानी जौन है सब आधा उ कइ देहेन। एक ठी वहाँ कहती सा बुढ़वा आए रहन है, उ जौन बियाहवा कराए रहन है। बुढ़वा बा। हाँ, मार एकदम। हाँ, बिट्टी के तो कुछ ना कहेन। कुछ नहीं कहा, बिट्टी कहीं, बिट्टी तो बाबू के साथे आई है। अच्छा, हाँ, बिट्टी के बाबू के साथे हैं, तो बिट्टी बनवत खवावत यहाँ। हाँ, भले है। हाँ, कौनो दिक्कत ना ना। जाई तनी देख ले माई समरसेबलवा का। हाँ, जा देख ले। नहीं, गोहुआ झुराइन जाए फिर। हाँ, जा देख ले। हाँ, जाते हैं? हाँ, जा।